प्रधान जी के बुलाइ के लियावत है, तब वही फैसला करहीं तोन्हन के। प्रधान जी। हाँ भैया। इन्हें रोज जंगले में आई आई मिलत रहेन, आज बड़ी मुश्किल से पकड़े हई। का रे, तोन्हन के इतनी हिम्मत कि हमरे गाँव में, हमरे प्रधानी में, अउर तोन्हन हमसे नाहीं डेराने। प्रधान जी, आज इन्हन के प्यार के भूत उतार दे। नहीं रे। प्रधान जी। बहुत बदनामी होए गाँव में। लोग कहीं एक सभ्य गाँव में सभ्य प्रधान के सामने एक लड़की के इज्जत तार तार होइ गई। तब प्रधान जी, का किए जाए इन्हन के? सिंदूर लियाओ, शादी कराओ। ये भगवान, क्या जुल्म है! अभी मजा आएगा ना भिड़ू। प्रधान जी। चुप! खबरदार से एक शब्द बोले आगे ते। पहनाओ सिंदूर। प्रधान जी, आखिरी बार सुन ला। अबे साले। चुप, चुप, चुप। तोन्हन के बारे में हम एक साल से सुनत रहे। ये फंस गया सीएम। ई भई न बात। रुको जरा। प्रधान जी। हाँ भैया। अपने प्रधानी में सबसे नेक काम यह किहे है। अरे, तेमन तोहरो सहयोग बना, पकड़ के लेके आया है। और अभी तो रुको। तो का करी, छोड़ देई? नहीं प्रधान जी, एक नेक काम और कइ दे। ऊ का? मुँह दिखाई वाला। अबे साले। तो जो देख ले। क्लाइमैक्स अभी बाकी। कुछ पैसा वैसा देवत हवन ना प्रधान जी। ले। इतनी खुशी। अभी मजा आएगा ना भिड़ू। का भा रे? प्रधान, ई तो प्रधान नहीं। सोढ़िया धोआइ गए सारे। ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?